झिनकू कम्मा, तू थोरेक बगल हुओ तो। रिक्शा वाले भइया, तू थोरेक बाहरे निकरो तो। घाम बड़ी जुअर है भइया, जल्दी बैठो, चलो चली। अरे अच्छा, निकरो एक मिनट। का भा भइया? अरे ससुरा, ई तो बबर दिया का? मने एक घंटे से ठाढ़े ठाढ़े मेरा पाँव पिराने लगा है। हो, ऑटोवै नाहीं रोकत है। उ तो हमरे दिमाग में खुराफाती आइडिया आवा, हम कहन मोटकी का आगे कइ दी। हो देखो, सर्र से रोकिन। अरे ऐसन बात नाई है भइया। चुप्पे रहो, हम सब जानित है। तोहरन के ऑटो पर जैसे लेडीज बैठिस, बेवफाई गाना शुरू, और जब मर्दे बैठ लीहैं तो तोहरन के आग लागी जर जाई। कहबो बैटरी नाई चार्ज है, मोबाइलिया नाई चार्ज है, गनवै नाई बाजत है। रुक जाओ, बंद कइ दी चभिया, नाई चार्जिंगिया ओराई जाई कुल। यह देखो, दई के पुड़िया निकल लिहिस। तोहार बतिये वैसे रहत है, तब का करइ? बड़की अम्मा हो। का भइ तुहका? मने तू बड़की अम्मा हुओ? अरे साला, बोलाबो गुनाह है। बड़की अम्मा हो, तू हमरे मम्मी का काहे नाई समझौतिउ? का भवा रे? लड़की वाले हम्मे देखे आए रहे, लड़की वाले पूछिन लड़का काव करत है, मम्मी हमरे कहिन नाक में दम। मने यस कहे के रहा उनका। हम कहन मम्मी वह कारोबार के बारे में पूछत हैं, तब मम्मी हमरे कहिन लड़का चूना लगावत है। लड़की वाले समझे लड़का 420 है का, तब हम कमान संभालन, हमहीं घुमाए फिराए के बतायन कि उनके कहे के मतलब है लड़का पान लगावत है। लेकिन तई तो प्यार फुलगेनवा से करत ही बे। बड़के बप्पा नाई जाने, उनके ऊपर से हमार भरोसा उठि गए है। ई का है? हम कहन फुलगेना I love you, तो वह कहत ही कल्लू I love you to. अब बताओ बड़के बप्पा, वह दुई लोग से प्यार करत ही। ई कैसे पता चला तोका? अरे वह खुदे कहिन हमसे I love you to, तो एकर मतलब दुई जन से प्यार करत ही वह। अरे गदहा, I love you to के मतलब हमहू प्यार करित है तुहसे। ऐसा बात है का? हाँ तब का, तै का समझे? अरे बड़के बप्पा, हम तो कुछ औरे समझ लिहन रहा। बड़के बप्पा, पहिले काहे नाई बतायो तू? कल्लू भइया, पहिले काहे नाई पूछेउ तू? बड़के बप्पा, आज हमहू चलबै। कहाँ? नेवता करे। हियाँ दुई जन का बैठौतै नाई है ऑटो वाले, और तीन होई जाबै तो और न बैठइहैं। अरे हम्मे लइके तीन थोड़ी ना होबो, सवा दुई होबो। कलुआ, तै मोटरसाइकिलिये खरीद लेते तौ नीक रहा, कम से कम नेवता हकारी नात बात रिश्तेदारी तो होइ जावा करतै। बड़के बप्पा, सोचे तो रहन, लेकिन का करी, पैसा नाई है। अरे पैसा नाई है तो का भा, किडनी तो है, बेच ढारो एक ठू। सोचत तो रहन, लेकिन दारू पी पी के एक ठू खराब होइ गवा है। तै दारू कहिया से पिए लागे बे? हम आपन नाई, तोहार बात करित है बड़के बप्पा। रहे दे भइया, हम पैदरे चला जाबे। का भइ, अपने दाई बैटरिये डाउन होई गया है? देखो कल्लू, तीने मनई के केरावा है हमरे पास। अरे तो तीने तो है, बन गवा काम। अरे मोटकी का दुई जोड़ो दुई, इनके दुई किराया लियत है अटौआ वाले। बड़के बप्पा, मैं चलूंगा तो चलूंगा, चाहे जो हो जाए। कल्लू भइया, मैं नहीं ले जाऊंगा तो नहीं ले जाऊंगा, व्यवस्था हमारा ढिल्ला है। अब्बे हम यहीं लागब लोटे। तो लोटते नाई, ते कहूँ हमरे घर के हुआस? हम कई देब तुहका बेइज्जत। कौनो हम लड़की हुई? बड़की अम्मा, समझाओ अन्हे। तू ही समझाओ भइया, हमरे बस के नाई है। अब यही भोकार छोड़ के लागब रोवे, मनई इकट्ठा होइहैं, कहिहैं का भय। हम कहि दियबै 100 के नोट धरे रहन, छोड़ लिहिन या नहीं। तो 100 के नोट हमरे हइये नाई है, 50 के धरे हएन एक ठू। तो 100 के नाई, 50 के बतइबै। जे अइहैं तेई थुकिहैं तुहका, कहिहैं का यार लड़का से रुपया छोरत हौ, शरम नाई लागत है तुहका। तो हम कहबै नाई कि झूठ बोलत है। लड़िकन के बात सभे मनिहैं, और बड़की अम्मा से हम हुकारी भराए देबै कि सही कहित है। तै निहायत हम्मे ब्लैकमेल करत है भइया। तब लइ चलबो, पक्का है ना? यस नाई, हमरे सवाल के अगर तू सही जवाब दे पइबो, तब्बे लइ जाबे हम। गलत जवाब दिहो तो यहीं से मुँह बनाए के वापस होइ जायो। हम्मे मंजूर है। हाँ तो बताओ, रामू और श्यामू दोनों जने दुई भाई है। अब रामू के मुर्गा श्यामू के घरे जाए के अंडा दे दिहिस, मुर्गा अंडा देतइ नाई है। अरे गलती होइ गए, जबान फिसल गए, मात्रा नाई लाग हमसे। तो फिर से सुनो, रामू और श्यामू दोनों जने दुई भाई है। रामू के मुर्गी श्यामू के घरे जाए के अंडा दे दिहिस, तो बताओ अंडा केकर? तो बताओ अंडा केकर? हाँ हाँ बताओ, अंडा रामू के कि अंडा श्यामू के? ऐसा है बड़के बापा, हम चूतिया नाई है, ना अंडा रामू के, ना अंडा श्यामू के, अंडा मुर्गी के। वाह रे कल्लू बेटवा, तैं यार बहुत हैतल मनई है। बड़के बप्पा, तू जौने स्कूलवा में पढ़त रहेउ ना, वही स्कूलवा में के गुरुजी हमसे कोचिंग करत रहे। अच्छा चल भैया, चलती नाई, काव लागे है हमार, लेकिन देख साधन नाई है, कौनो जुगाड़ लगाओ। बे हिलो ना बड़के बप्पा। हिलब नाई तो तोहरा ही सब मृतक घोषित कई के लई जाबो, फूंक देबो हम, पाई जाबो छुट्टी। अरे कहे के मतलब हिलो ना जब तक हम हई तब तक यार। यही लागे फोन कई के बोलाइत है रंगई भैया का। हाँ, बैटरी वाला रिक्शा अधिकार है, फोन करो, मोहरवे पर बैठो। हेलो, हाँ रंगई भैया, अरे रिक्शा खाली है? खाली तो नाई रहन, दुई जन का बैठाए रहन, लेकिन रुक जाओ, ढकियल के आइत है। अरे ढकियल के ना आओ, आराम से उतार के उनका आओ। बगल होई जाओ हो कल्लू भैया, बहुत तेज आयो यार। देखो बड़के बप्पा, यही मेर नेटवर्क चाही। आओ।